हाँ बाबू, लाओ धई दी सब। हाँ बेटवा, धई ला जल्दी और जल्दी। भंडारी जल्दी तैयारी करी। हाँ, भंडरवा करब जरूरी है। का नहीं पता ये खाना बनाइस कि नहीं। पतोहिया घरम तो घुसरी है, का जनी का करती है। कि सोचनी कि हमरा के भुला गइलू माई हो, सोचनी कि हमरा के अरे भुला गइलू माई हो, हंस पे सवार होके अरे आ जइतू माई हो, हंस पे सवार होके। बाबू, हाँ भाई। चले देखी, पतोहिया का कर दिया देखा, खाना। देखा का कर दिया, नहीं तो का 12 बजे खाना बने खियइहैं। हाँ, जाई देखी खाना पीना बनाइस कि नहीं। हाँ, हाँ, देखा। चला रील बनाई जाए। हाँ। सब फेमस होता, अपने से फेमस होई जाए। अच्छा। हाँ। रील बनाए फेमस होता सब? और का? अच्छा, हमको ना मालूम रहा ना बेटा लोग। देखा था, इतना आदमी यूट्यूब पे वीडियो, इंस्टाग्राम पे सब फेमस होई गया है। हाँ। अपने से चला बनाए बनाए डाली जाए, फेमस होई जाए। तोका मालूम बा एकरे बारे में? हाँ। हम तो ना जानते, बिना कबो हम एका करे ना है। अच्छा। का करे के पड़त है? चला तू कैमरा पकड़ा, वीडियो बनवा, हम नाचत ही तू बनाया। हाँ। हाँ। अच्छा, लावा। तो तोका हम बताउब। कैमरा पकड़े थे। हाँ। चला। फेमस हो जाबू लागत है आज। हाँ। हाँ। अच्छा, ई कौन मेहरारू आ? बहुत बढ़िया डांस करती है। का रे सारे, का करते रे? ए, आई गए। के बीच में आई गया था। का करता है तू ये, तू? तू ना जानता है। रील बनावत है, रील बनावत ही। हाँ, फेमस हो। तू रील बनाऊ, फेमस हो, हैं? हाँ। खाना वाना बनाऊ? अरे खाना ना अरे बनाए। खाना वाना ना बनायो ना यही। हाँ। धरे ही सब बनाए। खाना बनाया? पूछबो भाऊ एक को ना बनाए धरे नहीं है चूल्हा में। अरे से इतना सवेरे तुसे भुखाई गया था, कौनो लड़कियन ना लागा। बाबू कहीं जा खाना देख के आओ, बनाए कि नहीं? अच्छा। अब तू ससुर का करता है? अरे तो हम तो मोबाइल कैसन चलावत है, इनके कैमरा कहीं की रील हो ये वायरल। हाँ, वायरल दोनों जने हो गया। हाँ। मेहरारू टिकलिन देखे, ठीक है, कमाए धमाए जिन। अरे तो इनका क्या वायरल हो गया, बहुत पैसा आए। तो वायरल वायरल का बाटे? तू ना जानता है, तू ये तो बताए तुमका। वायरल मतलब देख फेमस हुई दुनिया में, कहा नाम होए, तोका सब जाने ही लगी हैं। हाँ भाई, तू मायावती बन जाती है, तोका सब जाने लगी हैं। बाबू, खाना वाना निकाली। निकाल खाना वाना दे दे, फिर वायरल करा वीडियो। वायरल ना करिए, सीधे तू कमाए निकल जा, ठीक है ना? कहाँ जाइए? कमाए चला जा बाहर। कमाए चले जाइए। पैसा मेहरारू बियाह करे, कमाए चला जाबे। मेहरारू बियाह करे, वो खियउबे पियउबे ना, कहाँ से आए पैसा, नहीं, बतावा? गाँव है, जैसे तू खियावा बियाह करे हमें। हाँ, ससुर हमारे तो खियउबे करा, बियाह तो है बाबा, खियाई हम है। नहीं तो है बाबू खियावा है। हमारे बाबू खियउबे करिए। हम खुद ही खाए बिना मारा, तहाँ देखा था। तो खियावा है। चला, खाना निकाल दे इनके, फिर रील बनावा, वहाँ दुल्हनिया घर, अब दुल्हनिया घर रहे, तू सीधे निकल जाए कमाए। हम तो ना जाब कमाए। ऐसे ना जाबे तू। बाबू, अबे नई नई शादी भई है, बहने तू भेज दे। अबे जाब ना हम कमाए। कमाए ना जाइए, का खाबू? अरे पैसा वैसा अपने से पास का पैसा कमी है? हाँ, तू तो चले। पैसा धरे ना है। चले लुटा दी तो अभी पीछे हैं। कमाबू दबाबू नहीं क्यों जानी? हमरे से पीछे ना लुटौबे, केकरे पीछे लुटौबे? गाँव वाले के। कहो। सीधा निकाल जा, खाना निकाल, ले जाके दे, चला, ठीक है, नहीं बरबराते रहेंगे। और 10,000 महीना हमका चाहिए, हाँ, और रील बनाओ छोड़ दू, ना पोकलवा निकोल लेता है हम। बतावा, बेइज्जती करवा दिया पूरे गाँव में। रील बनावा चल दी है, बनवा देखी कैसे बनवा। आज नहीं का करता है, अबे गयन भूख इतनी जोर लाग गया है, परेशान है भूख के मारा। अबे अउता है यहाँ। बाबू। हाँ भैया, आई गया? हाँ, आई गया। का करत रहा? भूख लागी है कब से, परेशान है कि आवत होइहैं खाना लेके, आवत आ कहता, "बाबू, बाबू।" का करता है? आए खाना अब हम लेके आई। आए खाना तू न लउबे तो का करत रहा? हुआँ सानत बेलत रहे इतनी देर से गा, हाँ। 5 घंटा होइ गए। हाँ, तो वह बाकी ना साना पौ अब उहे करते रहा, तो का करत रहा? देखत रहे, का होत है आजकल घरा में। अच्छा। दोनों परानी ने, वो दुल्हनिया हाँ। और वो दोनों मिला वीडियो बनाता, वीडियो। अच्छा, तू मतलब रील बनाउब चालू कर दे दोनों जने। हाँ, बनाई ओन दुइ मिला। हाँ, उ तो हम जानते ही को नहीं दुइ मिला। हाँ, तो दोनों तू मिला। का करत रहा, वो बनावत रहन तो? गए हम कहे खाना पीना बनाऊ। तो उन्हन दोनों खाना पीना कहा था बनाए धरे। बनाए के धरे, हाँ। हियाँ भुखान है, जौन है भूख मारा आती करोवत यह है कि कब आवे आगे खाना। जा खाते नहीं घर में जा। हाँ, मांग ले दुल्हन से खा। हाँ, जा भैया। जा उठा, जा खाना पीना खाई के और ओलरा बैठा, ठीक है? ज्यादा चला फिरा के जी करा, नहीं कहूँ लुढ़ुक जावे, फिर हाथ कराऊ हम। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का बा बाबू? अरे कहाँ है भैया? आई गे। आओ, आओ, आओ। का बा बाबू, काहे चिल्लात हा? बैठ, बैठ। का बा, काहे चिल्लात हा बाबू? ए दुल्हनिया, का बा लील ऊल बनावत है? लील नहीं बाबू, रील कहत है नोका। अच्छा, अच्छा, अच्छा। ओसी आदमी फेमस हो जात है ना, तो बनाई फिर नचबे। हाँ, हाँ, चला डांस कीन जाए, पहले बनावा जाए कि एक ठी हम तू बनाए के डाल दीन जाए, तब उनका बुलावा जाए। अच्छा। हाँ। चला ठीक है, बनवा। हाँ। छोटका देवरवा के बुलाई ली। हाँ, हाँ, बुलाए ले, बुलाए ले। नाई तो मोबाइलिया के पकड़े कैमरवा। नहीं, नहीं, वो तेज है, वो कई ले सब। कान्हा। हाँ भौजी। कहाँ बाटा, हियाँ आवा। या खेलत रहे, आवत ही। आवा। कहत ही? का? तनी के वीडियो चलती बनवाए, कैमरा पकड़बे? मोबाइलिया हम ले चार्जिंग में लाग रहन, वो खेलत रहे फ्री फायर। अच्छा चला ठीक है, मोबाइल चार्ज है कि ना है? हाँ, 100% ही है। अच्छा फिर ठीक है, चला कैमरा पकड़ा, वीडियो बनाई। बाबू खाना ना दूँ कि ना? बाबू अबे खाना ना खाई है, कहेन वीडियो शूट करे के बाद खाना खाए। चल लगाओ तो कैमरा। का हो बाबू, का आवाज करता तो? रील बनावत है, रील, रील, रील। रील बनावत है। तू आया खाना खाए, यहाँ रील बनवता। अरे हम कहे कि रीलिया बना ले तो खनवा खाबे। करे दुल्हनिया। हाँ बाबू। तोका कहे खाना पीना के बनाए के, इनके खियावे तो रील बनवावत ज्ञान से। अरे बाबू, हम तो खनवा निकालत रहे, पर बाबू कहेन कि राही रहा दे, अबे पहले रील बना ली तो खाना खाई। करे दुल्हनिया। हाँ बाबू। कहाँ उ ससुर बाटे बताओ? आय, कहाँ गवा उ? गा हाँ तनी से कहाँ कि आवत ही, दुकान पे गए रहन है। आवे दन गाल बताई, बताओ जब से बियाह करे रीले बनाई है। अरे हो बुढ़ा छटिया ना है। का करी मना या कहि के बा। तो हम कहे चला हमहू रीलिया बना ली तनी के। ना है तू बहुत आगे जाबे। फेमस हो, फेमस। फेमस होइए। खाए पिए के उमर है, बुढ़ाई रस आराम करे, दुनिया रील बनावता है। अरे अब रीलिया बनाए रहब तबे फेमस होब, आगे जाबे। कहाँ गए उनका आवाज, आज हम उनका बताए थे। वाह आवत हाँ बाबू। कहाँ आवत हाँ? वाह देखा दुकान पर से आवत। अरे, लागत ता खेल रील बनवत है, कहाँ माँ मेरे रुआ? चलिए देखे तो सब घेरे यहाँ। हम क्या नहीं तो आया था बिगड़ी। कहाँ जाती है? पहले रुक, पहले रुका तू, आज तोहार रील बनब छूटू जाए। नाई बाबू, जाए दे, नाई तो बहुत बिगड़ी है आज। हाँ, तो आवा जा, आज उनका ससुर बताई थी, बतावा, जब से बियाह का बोआ हो? तो फिर का लेंतरानी होए लागी है? लेंतरानी क्या होए? इनका ये वीडियो बनावे भी नहीं लिया आया ही का हम? तब या कह के। या कह के खनवा ना पाया का बेताली? खनवा का? या खाना खाया रहे। बुढ़ाई जाए सील बतावा, इनके साथ नाचा था। का हो बुढ़ाओ, मैं मेहरारू पाई गया, तू रील बनाओ चालू कर दिया। नहीं बच्चा, लील बनवत रहे। लील बनवत रहे, हाँ। खाना पीना ना खाई पहले। हम कहे चला हमहू बना ली, फेमस हो जावा जाए, बने खनवा खावा जाए। ना, ये तो फेमस होवे पूरे थन देशवा में। अरे बेटवा, अगर फेमस होबे तोहार नाम होए आगे। ना, ये बुढ़ाई हमार नाम जिन अब नाम करिए तो आए। हमार नाम जिन कर, हमार नाम बहुत भा है। बेइज्जती जिन करवा पूरे गाँव में, ठीक है ना? बाबू, हम तो कहती हम जाते ही फिर खाना वाना फिर नहीं जा तो आ खाना बनावे। चला जा, जा, आज से रील ना बनाऊ तू। रील बनाओ, जा। छोड़ दू। आज से रील ना बनाइए। है ना, बुढ़ाई जा खाना, छटिया। खाना खाए ले बाबू। अबे हम तो बाप रहा मैं, बापा को आज दवा खाना ले जा, इधर देंग कर दूजे नहीं की। एक ऐसा छोड़ दे, सीधे चला जा, आराम करे, ठीक है ना? नहीं तो जान ले, हमार पिछवाड़ फाड़ चुका।